सबको नमस्ते भइया, हम दवा लिए गए रहन हैं और दवा लइके आइत है, पैदल जात है धूप में। यह देखो, और डॉक्टर बोले कि बहुत टेंशन करत ही, यही लिए तुम्हार तबीयत खराब है और टेंशन वेंशन ना करा करा। भइया, काव करी, जब से हम यूट्यूब पे आएन, हमें इतना टेंशन, इतना टेंशन कि समझ लिया कि इतना टेंशन तो हमें पहिले ना रहत रहा है। जब हम वीडियो वीडियो नहीं बनावत रहेन, तब हमें कौनो टेंशन नहीं रहत रहा। अब बहुत ज़्यादा टेंशन बा भइया, बहुत ज़्यादा। आप लोग सपोर्ट कर दिया, नहीं तो हम यह जान लिया टेंशन में हमार कहियो बहुत बड़ा खतरा होइ जाए। और इतना धूप में देखो पैदल जात है। और इधर का भइया गाँव वाँव में सवारी ना मिलत कि सवारी वारी कै लिया, बैठ के चला जा, थोड़ी दूर पे उतरो सवारी से तो हुआँ से पैदल जाए के पड़त है। बहुत दिक्कत, गर्मी भी बा और धूप भी बा। हग्गन का भी, हग्गन चला गए अपने मामा के यहाँ, हग्गन रहत रहे तो हमरे साथे साथे जात रहे। हग्गन के दीदी जात रही हमरे साथ, जो बच्ची वीडियो बनावत है, वो लोग हइये ना है, ना ही साथे लेहे जात रहन, उनके मम्मी के लेहे जात रहन हैं। उनके मम्मी ना आए हैं, उनके मम्मी चली गई हैं आधार कार्ड बनवाए, बच्चन का आधार कार्ड ना बना रहा, वही लिए बच्चन के आधार कार्ड बनवाए। उनके मामा आए रहे भइया, लेके गए सबका। बच्चे बहुत हमरे साथे रहत रहे हरदम। और हम अकेल पड़ी है, पैदल जात है एकदम। सवाने वाने में कहूँ मनई ना है, या देखा खेत बारी सब ऐसे रोड पर की जात है। ये रोड देखो, पैदल जात है, सवारी ना मिलती बा इधर का। अब हम पैदल जात है। बहुत समस्या होइ गई बा भइया, बहुत समस्या होइ गई बा। कौन कौन समस्या बताई कि का बताई। हम जब से यूट्यूब पे आए ना, आधियो ना रह जात है भइया, आधियो ना रह जात है। हम ओथुम शौक शौक में कि हमहूँ बनाइब। और सब लोग भइया हमार सपोर्ट